मटिया तसला उसला ना आई पावत गया तू छाए। ठेकेदार यार, ये काम हो यार। टेंशन जिन ला रखो। बस करा यार, मजा आए। 46 डिग्री गर्मी गई है हो छिनारी के। हम ठेका ले ले बाटी छे रोडी के, और तालाबा को ले ले बाटी। ठेका दे दे दूसरे मनई सार के, एकदम है पिएला ही सार। पता न कहाँ बाटी सरवा, अबे तक आई ना आई, कब से बैठा है घामे में। पी ले, ओ मेरे राजा, पी ले, पी ले, ओ मेरे जेई। ई सार पिएला है अपनो, हमहू कह दे से पिएला सार। का भाई जेई साहब? रोडी ओडी बने? एकदम बनवाए ये बात है। हमहू पिएला कह दे सर भाई तो। अरे देखा था तो गरहा में आए हुए हैं इधर। अरे देखाए खाए जाइए इतना। ये बन गई ना रोडी ये? एकदम चक चक करता है। कब तक बैठे बाड़ी तो ना पे? हम घर ठेका पे दारू ले। महा पिएला होए, हम सिखाए, ठेका दे दी। चला जल्दी, चलो। पैसा तो फिर अबे दारू लेके आऊ। एक गरहा नहीं है बा। सब एकदम बनवाई दे बाजी। तो का बनवाए, हाँ? और लिए। हाँ, वो तो बन गई बात है। हाँ, मुँह तक बनी है, आगे मनई आगा बात है। हाँ, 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 हाँ। सब लागत है एकदम मनई। बहुत मजा आवत है। रुकबा। पूरा हुआं तक बनवा दी नहीं, आगे बनाई जगह बाटे। हाँ। सब देखा था, सब बनाई बाटे नहीं, सब बहुत तेज बनत बाटे। तालाबे में, ये तालाबे में। तालाबो में 75-75 मनई हूँ लगा बाटे। चली फिर। अरे चलो देखाई ले आई, हम्मा का ज्यादा है हमका। सब देखाई दे। बहुत मस्त ओट बनवाए बाटी। बहुत बढ़िया बनवा दई। रुका जा। अरे चलता कमो दिखाओ। अरे देखा कितना मस्त रोड बनवावत है ये। एक नंबर, एक नंबर। बहुत देखी। रोड बनता है। अरे चलबा, चलबा, कमो दिखाओ। अरे देखा जाए इतना मनई नहीं लगवाए बाटी। साहेब, देखा ये एक नंबर काम होने, कोनो दिक्कत बा ना है। इनका जो जाए के लिया चला, वो चला, हम काम करवा। ठीक, चला हो, चला। चला, चला, दूसरा चला। ये तो बस ज्यादा काम पड़ रहा है। देखिया भाई। सरायन यहाँ लिया चला आए, सरायन इधर ये कई देहें, ड्यूटी लगाई देहें। ए सारे छाए छाए खड़ंजा बिछावत रहे। आज यार पैसा न देही ना, आज ससुर पिएला ठेकेदार को नहीं चापा होए। और इनका ससुर जौन यही है ये ना, इनका बाल भी कचरा होए। दोबारा यहाँ ससुर चेक करे के नाम न लेही, घाम में ससुर खटावई आई है। ठेकेदार दोपहरिये में। ठेकेदार सारा बहुत नीक है। बहुत सारा पिए रहे, अपन खर्चा निकाले है, कना सोचे हमार देख निकाल दे, इतना दिन काम करत होई राम को। ये पैसा ना आई यार, सरवा यार। जल्दी आ जा, आ जा, हमारे ससुर, अब चापा हो, अगर बोले कुछ। चप्पले से मार साले के। जाने बे, आज दिन का मारबो करे हो, ये पैसो ते कंटो मारबो करे हो, छोड़ ले हो जौन कुछ रहे। हाँ, साले। बहुत ज्यादा बोला। जौन देखा भाई, आए कानून बताए देश भरे के। आवे दे, पहले आवे दे आज इनका। आवे दे। ई तोप देबो साले, पता न लागे। देवता जे हिसाब से एकदम तैयार गई जे बाटी। अब दिक्कत ना है, काम एकदम तैयार होइ गया बाटे। हाँ यार, लागत बस बा यार, एकदम फाइनल होइ गया बेकवा। इन्हन के घमो मियाँ लगाए गए। कितना खोदे हैं, तरह तरह के लगा इनका शायद हड़काई जाए। आज इनका इसको शायद माटी इधर रखे रहा यार, तो फिर का करा जाता? माटी ये तसला उसला ना आई पावत गया, तू छाए। ठेकेदार यार, ये काम हो यार। दिखाए तसला उसला ना आया, इतने में डाल होए। भाग, भाग जल्दी, भाग, भाग जल्दी। अरे, ई टांगवा सोझा ही ना होत बे यार। अरे, रउआ। का हो? टांगवा सोझा ही ना होत बे यार। बहुत ना होत होता है। हाँ। तो भाई? नाही यार। नाही है? नाही। हमरो तो मार टंगिया तोड़ देहन, का करी? लेकिन एक जुगाड़ है। कैसे? तो एक जुगाड़ है, बस तू हाँ कह दे। अरे सोच करता यार, टंगिए किया चमक गबा। अरे मोरे माई जी। आज हम सोच के छोड़ब। ठेकेदार यही मार चाहे। देबो का? टेंशन जिन ला रच्चो। बस करा यार, पेटी उठी कट जात बा। अरे। सोच भाई। अरे भाई। सोच भाई। और पिराई लाग छिनारी के। ना सोच भाई, रुका जाता है, हम दवाई ववाई लेके आता है। बहुत जुगाड़ हमरे पास। अरे। यही साहब तो टेंशन जल्दी नहीं लेके आए दवाई। हाँ, दवाई लेके आवत है। अरे भाई, जीव के लुगा ठेक जाए। बाइक पहले सरवन मार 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 को लड़ाए जाए। बाइक पहले आराम से पी लिया जाए, ओकर बाद जौन हो देखा जाए। जाए सारे के मारा जाए। बहुत मार खिवा है भाई ये। इस नौकरी में लुआ ठेक जाए। ई मिल के समझा सब काम दूर बा। मजा आया। बहुत मस्त बा। इतना पी लेत है, शक ना होए, ओकरे बाद ले जात है। भाई, ये भाई, ये बाप रे, बहुत मरान मारे हैं, महू का करी, जाई ठेकेदरवा चला जाई। जइये सरवा, कहे ठेकेदरवा चला गवा। चाय ले जाई, एक आध भेड़ा मार दी, टांगे टूट जाए, तब जेई वाला नौकरी हम। बस, बहुत सही। मिलाई मार इनका टांगे टूट जाए। अरे जेई साहब, हम आए ऊपर दवाई लेके। अरे लेके आइए, देखा था, बहुत फिकर करी हम तोहार। तोहका खातिर इतना दूर का रहे ना, पैदल कहाँ से कहाँ तक दौड़त रहे। सोचता ही रहे हम, कतौ एक झूठाऊ बैठा ना रहे। सोच के दे ही? हाँ यार। अरे मुरी माई रे। सोच हो गई? बहुत तेज पियान यार। आई, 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 आई। सोच होई, सोच होई। सोच हो गई? यार, बता तो जेई साहब, बहुत हमारे पास खड़ा हो गया। खड़ा हो गया जेई साहब तो। आज बाद जेई वाला काम छोड़ दे भाई। ए यार, ठेकेदार, यार, कि अब हम सोच भाई, अब तो टेढ़ होता, उठा। अरे, का हमार हथुआ छोड़ दे, सर जी। ला। घर आइए। आज बाद नौकरी छोड़ के और चला घर। अब नशा तो दिन नहीं होए। हाँ, तब इनके प्रिय बाटी जब आवत रहे, तब इनके। चला।